प्यार जैसे भोर के किरनिया, अखिया में प्यार के समाइल बा दुनिया। बिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजौले बाड़े, बिंदिया बुझाला ऐसे जैसे चांद सजौले बाड़े। भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े, भगवान बड़ी फुर्सत से तोहरा के बनौले बाड़े। रहइ देते हो कल्लू, तू तो हमरे पीछे एकदम दीवाना हो। अरे, इतना प्यारा चेहरा देख के केउ दीवाना न होए तो का होए, आय बताओ फुलगेना। अच्छा, एक बात बताई तुम्हें फुलगेना। हाँ, बताओ हमार कल्लू। नाहीं, रहइ दो फुलगेना, तू रिसियाई जाबू। अरे नाहीं रिसियाब कल्लू, तू बोलबो तो। नाहीं, रहइ दो फुलगेना, तू रिसियाई जाबू। नाहीं, बताओ, बताओ कल्लू, हम रिसियाब ना, बताओ कौन ऐसा बात है? उ बात यस है, तू कभो आगरा न जायो। ई काहे कल्लू? नाहीं, हम नाहीं चाहित कि सब जने ताजमहल छोड़ि के तुहीं ताकें। जाओ कल्लू, तुहू यस बात कहत हो, हम अतनी सुन्नर कहाँ है कि सब ताजमहल छोड़ के हमका देखे। अच्छा, ई बताओ फुलगेना, तोहरे बप्पा बम बनावत है का? नाहीं तो, यही मेर काहे पूछत हो? उ बात यस है ना, काहे कि तू आज एकदम पटाखा लागत है फुलगेना। तू कल्लू जवन जवन बात करत हो आज कि हंसी आवत है सुन के। अरे देखो फुलगेना, हंसत हंसत लोटि न पड़ो। तो का करी, तू आज वही मेर बतिये करत हो। एक बात बताई फुलगेना, तुहे हुआँ होए के चाही। कहाँ कल्लू, हमें कहाँ होए के चाही? हमरे दिल में होए के चाही, हमार दिलरुबा। का बात है कल्लू, आज मक्खन मालिश ज्यादा लगाए हो? अब तोहरे यस इतनी सुंदर गर्लफ्रेंड पाए है, इतनो मक्खन पालिश न करी तब तो बेकार है। अब्बे तो तू कहबो ना कि तुहे खातिर चांद तारा तोड़ लाइब, जवन मेर तू आज बतुआत हो कल्लू। ना, यका तो हम न कहब। काहे? काहे न कहबो कल्लू? काहे कि फुलगेना, तोहरे आगे चांद, तारा, सूरज कुल फीका है। अच्छा बस करो अब, बहुत शेरो शायरी होइ गया आज। नाहीं नाहीं, कहो तो चार ठो और सुनाई दी। आज शेरो शायरी के पूरी कितबिये पढ़ लिहे है हम। नाहीं नाहीं, रहे दियो, आज ज्यादा मक्खन न लगाओ, नहीं तो वही हमें फिसल जाए के पड़े। अच्छा अब से चलो कल्लू, नहीं तो जो केहू देख ले तो बवाल होइ जाए। तू काहे इतना डरात हो फुलगेना? ई गार्डन में केउ नाहीं आए। हे दीदी हे, अब बहुत घूम लीन गए, अब चलो घरे। काहे से कलुआ कहिया हम अकेले छोड़ के घरा आयन है, अउ ई हमका हेरते हुए गाँव गाँव। तुहू झिनका, जब्बे आवत हो तब्बे यही कहत हो कि हम उन्हें नाई बताएन, उन्हें नाई बताएन। तू केका बतइबो जब घर के मीरा मलकिन तुहिन हइयो? उ तो हइये है दीदी, मीरा मलकिन तो हम हइये हन। करे झिनकिया, ई तोहार कलुआ हुए, जौन वह बिटिया के लगा बैठा है? कहाँ दीदी, कहाँ, कहाँ है कलुआ? ओका तो हम घरे छोड़ के आए रहन। अरे वाह, देखो वाह, वही बिटिया के लगा बैठा है। अरे हाँ हमार दीदी, वो तो छगन और फुलगेना हुए। रुकि जाओ, यका हैजा धरे, भगवती माई लूट के लिहा जाए। ऐसे दहिजरे पूते से कहन नहा कि घर छोड़ के कहूँ जायो ना, काहे से घर में ई पल्ला नाई लाग है। अब हम खाब बनाए के धई के चली आए न, लेकिन ई फुलगेना के पीछे ई पागल है, एकदम दीवाना है, वही के पीछे ई पीछे लाग रहत है। अरे हे कल्लू, कल्लू हो, अरे हे कल्लू। अरे फुलगेना, हमारे अम्मा हम्मे देख लीन, अब हम न बचब, अब हम्मे वो न छोड़िहैं बिना मारे। कल्लू, कुछ अकिल लगाओ तू, नहीं तो आज बहुत मारा जाबो। अरे ऐसे कैसे तोहार कलुआ मारा जइहैं? चलो मम्मी के लगे, अब्बे देखो कितना बढ़िया अकिल लगाइत है। अरे अम्मा, तू कैसे चोटाई गयो? कहाँ चोटाई गयो हमारे अम्मा? आय? हम कहाँ चोटाई गएन है? के कहिस तोसे कि हम चोटाई गएन है? अरे अम्मा, वह ढकेलुआ कहिस है कि तोहार अम्मा वही गार्डनवा के अंदरवा चोटाई गइन है। तो जैसे सुनेन है अम्मा, तैसे दौड़ा दौड़ा तुहें देखे चलायन अम्मा कि कहाँ चोटानिन हमारे अम्मा, कैसे हैं। अरे हमार बच्चा, तू हम्मे इतना मोहात हो? हाँ हमारे अम्मा, हम अकेले नहीं, फुलगेनवो तुहें बहुत मोहात है। जुग जुग जियो हमार बच्चा, तू दोनों जने जुग जुग जियो। हे भैया बहनी लोग, आप सबका ये वीडियो पूरा देखे के लिए दिल के गहराई से आकाश भर धन्यवाद। और अगर अबहीं तक आपन ई चैनल देसी कार्टून का सब्सक्राइब ना किया हो तो सब्सक्राइब कर लिहो। और हाँ भैया बहनी लोग, बेल आइकन दबावे के ना भुलायो।